भैया, अरे माई हो जात। अरे मोरे अम्मा हो, अरे माई हो, ए माई छोड़ के काहे चली गऊ हमका, अरे राम हो, मोरी माई हो। अरे भैया, बहुत हमका बिस्कुट के पैसा देत रही, अब के दे हमका पैसवा माई हो। अरे मोरे अम्मा, उठ जा तू एक बारी। चली देखी तो माई बरे मिठाइया लावा रहन, कहाँ गई माई? माई, ए माई, मिठाइया लावा रहन, कहाँ गऊ माई? अरे माई रही ना। अरे माई हो। छोड़ के चल दी माई हो। अरे माई, माई का बा? माई हो। भैया, माई पानी मांगत मांगत चली गई भैया। अरे माई हो, उठ जा तो। अरे मोरे अम्मा, उठ जा अम्मा। अरे उठा अम्मा, बिस्कुट का पैसवा के दे हम। करुअन के कहित काट काट लाग धरी, तब उहो अंदरौ नहीं कह सकती, का बताई अब। का सबका बना बना दे दिए, खाए खाए पहुड़ जाए। इतना सुकुवार होइ जात यहाँ, का बतावे अब। का भैया? का बे चोरवा, कहाँ आई? अरे चुप रहा भैया। कहाँ कतौ है, जुगाड़ लागत है का? अरे नहीं भैया, जग्गू दादा के माई मरि गई, उन्हें जाते देखा है। तू देखे तो ना जा जवान, तू लागत है कौनो जुगाड़े में जात है। चुप रहा भाई। जानत है मोची के नजर जूते पर रहत है, चोरे के निगाह कतौ अंते ना जाए। अरे यार, जग्गू दादा के माई मर गई, हम सब गौन अब जात हैं, तो हम कहीं जाते हैं, हम देखी आए उनका। चलिए, हम तोरे सथवा। चला को चला, नहीं तो हम जात ही। चला, लेकिन यहर वहर कुछ करे नहीं। नहीं, चला, ठीक है हो। चला, ठीक है, चला। बात यह है, हाँ भाई। शादी ब्याह में खूब जूता चप्पल चोरावत है। चुप रहा भैया, हम चोरी करबे नहीं करी। पाई जात मौका तो साइकिलियो गायब कर दिए थे। वो तो अंजादी थे भैया। अच्छा, अगर सेठ खाई गया तो गायब? गायब नहीं होते भाई, चोरी करके अगर हम पहन लेते ही, कौन नुकसान उसे थोड़ा हुआ है। और जी आज कुकर्म करता है, वो आगे बढ़ाता है। अब तोहार नुकसान ना, ना, जेके गायब होत, ओके तो नुकसान हो जात है। बहुत बड़बड़ाने चला को, चलो भाई। चलो भैया, उठा लिया, माइक लेके चला। अरे अम्मा। अरे अम्मा हो। अरे अम्मा हो। अरे अम्मा हो। अरे अम्मा हो। बता के चला भैया। अरे अम्मा हो। अरे अम्मा। अरे अम्मा। राम राम। चला। राम राम सत्य। अरे भैया। का हो काका, काकी के लेके जाता है का? हाँ भैया, का करी? का करी? अच्छा, हमहू सबका देख लिए देते हैं। हाँ भैया, देख लिया भैया, देख लिया। अरे बूढ़ा रही ही, बहुत काम करत रही ही भैया। अरे अम्मा हो। रोवा ना हे भैया, जग्गू काका, रोवा ना, रोवा ना, रोवा ना। सब के चली गई हमारे भाई। अरे रुका हे काका, रुका। रोवा। दूसरे खिया मांग मांग खाए, कबो खुआया है ये नहीं। और आज तू रोवत गावत है, चला इनके दादी के बनी गए, कौनो बात नहीं ना। अरे बूढ़ा काटत रही घसिया मेड़वा पे, का होइगा पायलवा गोड़वा के। मरवउबा का सारे, तुका चोरी नजर आवत का एकदम से? तोरे साथ यही जाग ना मन कहा। अरे बूढ़ा काटत रही घसिया मेड़वा पे, का होइगा सोने कंगनवा हथवा के। अरे रहा दिया, रोवत गावत है भाई, हाथ गोड़ टूट गई है तो हाथ पूर्वक के साथे हम हमारो। अरे मर गई बूढ़ा मलहिया। ये काम करा, इनका लेके चला। अरे बड़ी मजा आए तेरहिया मा। ऐसे तेरहिया जौन मौका पाया मार दे हा। अरे मर गई बूढ़ा मलहिया मा, बड़ी मजा आए तेरहिया मा। हाँ, तेरहिया मा जौन साइकिल पाटा पाया था। अरे मर गई बूढ़ा मलहिया मा, बड़ी मजा आए करहिया। चला अब उनके क्रियाकर्म की जाए तो वही में होए जो। चला ठीक। हेलो दोस्तों नमस्कार, बलमा जाति कॉमेडी में आपका स्वागत है। दोस्तों अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही है तो प्लीज आप अपने यूट्यूब चैनल बलमा जाति कॉमेडी को लाइक और सब्सक्राइब करें, साथ में कमेंट करके जरूर बताएं हमारी वीडियो को कैसे लगी। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, नमस्कार।